भैया, आप लोग ये सोचत होबो कि मोटका जिज्जी कौनी खुशी में गाना गावत ही। तो भैया, जानत हो, आज ही हमरे गौवा में एक जनी के बिटिया भइल है, तो उहो हमार बिटिया लागत है। तो यही के खुशी में हम कहेन कि लाओ एक ठो बिटिया खत्ती सोहर गाय देई। यही के नाता हम अपने भैया बाबू लोगन के गाना सुनाइत है सोहर। तो भैया लोग, आप लोगन का अच्छा लागी तो कमेंट बॉक्स में जरूर बतायो। अब्बे तो हम चली जाई देखि आई बिटिया कि कैसन बाय कैसन नाई है, लेकिन का करी बाबू लोगन, जानते हो पितर पख लागल बा, बूढ़ा के पनियो दिया के है, यही के नाते कहूँ जाई नाई पाई है, पानी दाना दिया के नाते इहे कुल खाना पीना इहे बनाइत है, अब लई जाइत है बूढ़ा के दिए। अरे बड़की जिज्जी, काउ एतना कुल बनावत ही, मह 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 महकत है तोहरे पिछुआरवा। अरे ये मोरी मैया, बड़की जिज्जी, हमें कही जाओ पुड़िया छानि लाओ। यतनी घरी में देखो सहिना, छुअला, पनीर, फरा, अउ का हुए बड़की जिज्जी, पकौड़ी हुआ, लौकी के बरिया बनावे जाती है। अरे बाप, एतना कुल ले बनावे जाती ही, तब्बे तो पूरा गौवा पिछुआरवा से लइके गौवा तक मह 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 महकत है। पूरा गाँव सुगंध लियत है। बड़की जिज्जी, एतना महकत है तोहार बनावल का खानवा कि जिया है एकदम खुश होइ गए जिज्जी, खुश। हाँ? देखो बड़की जिज्जी, पुड़िया नीक नीक छाने हन कि नाई? अजा ये मोरी मैया, एतना कुल तुहे के छाने कहे रहा पुड़िया? कहे रहन जा एक थरिया पूड़ी छान लाओ, उतने में होई जाए। मालूम होता टोला पड़ोसी खियावे खाए, हमें तो खाली पितरे खवावे खाए, एतना कुल छान के लेके चली आई हो, हैं? तब्बे तो एतना देर लाग है तुहे। जानता है यू जिज्जी कि लड़कवे मनतिन हइये नाई, चाहवा लइके हमरे कलुआ के केतना पसंद है। चाय लइके अब पूड़ी पाए जाए तो पेट भरि के खाइ लियत है। तो जवन जिज्जी हो, जवन पितरे के बाद बची तवन हमरे सब खाइ लिया जाए, और बासी होइ जाए तो लड़कवे हैं खाइ लिहे, कौनो एमे ऊ है, लड़के तो हैं कहूँ बहाए जाई। तब ई जिज्जी सोहिनवा वहिनवा का करे बनाए डारी, एतना कुल यक्के रोज कुल बनाए खवाए दिया बूढ़ा के। अरे जिज्जी, जब 15 दिन रही पितर पखवा तो बेई बेई बनाए होतिउ। अब तू तो जानता ही हो ललका, तुमसे तो कुछ कहे के नाई। हमरे बूढ़ा का सोहिना एतना पसंद, एतना पसंद रहा कि खागा खानवा खाए रहत रही, अगर केहू घरे सुन लियत रही कि सोहिना बना है, तब चली जात रही, एक लुआवा मांग के खाए लियत रही जी बहिनी। और जहिया हम बनाए देत रही तहिया उहे सोहिना, उहे सोहिना दिन भर खाए, खाए के नाई खाए। और फरा, फरा तो जीव जान दई के खाती रही, चाहे उनका पेटवा ही झरे, लेकिन फरा खाब नाई छोड़त रही। और चना छौंक दियो बहिनी, चना छौंक दियो तो भर करही एक चना खाए लियत रही, छौंकल खाए जाती रही, छोड़ती नाई रही, चाहे केहू के ना दियो, लेकिन उन्हें एक कटोरा चना भर के दियत रहे, तब जाए के उनका पेट भरत रहा। तो यही नाता कहीं लाओ थोड़ा चना छौंक दी। पनीर का सब्जी ललका, पनीर का सब्जी अगर पाए जाए तो एक हफ्ता, एक हफ्ता से कम नाई खाती रही मैं। कटोरा भर के पहले बनवाए धराई दिए, एक हफ्ता तक वही में ऐसे थोरे थोर, थोरे थोर, थोरे थोर निके निकाल निकाल खावा करे, बसियाई जाए, तब ओकर पीछा नाई छोड़े। तब कहेन लाओ पनीरियो बनाए डारी। अब कोहड़ा, कोहड़ा तो अगर उबाल दिए, उबाल दी के उन्हें दई दिए, तो वही ऐसे खाए, इच्छावा बोर के खाए, बहु खाए, दिना भर खाए। यही के नाता कहेन लाओ कोहड़ो उबाल दी। आ लौकी के बरिया पाई जाए, अरे तो यस खाए बहिनी, यस खाए कि पेटवा झरे को पिराए के नाई डेराए। ओहे केतना कुल तेलवा सोख लिया था, फिर भी एक एक थरिया तो अकेले खाए जाए, चाहे घर में केहू पावे चाहे ना पावे। यही के नाता कहेन लाओ बूढ़ा, और बुढ़ऊ के बनाई के खवाई दिए। जैसे गए हैं वैसे हमने के आगे गए हैं, पीछे बरकत दिए। और यही के नाता कहेन ऐसे पितर पख भर बनाए बनाए बढ़िया बढ़िया वही लोग का खवाई। जानो हमरे का अच्छे अच्छे कुल निबुके बूढ़ा बुढ़ऊ से इहे कुल विनती करीत है कि आगे गए हो, पीछे हमरे सबके आगे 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 बढ़ावत जाओ, और ऐसे हम तोहरे सबके बनाए बनाए बढ़िया बढ़िया खवाई, और हमरहू सबे खाए के पाई जाइत है यही के नाता।